यहाँ बिट्टी, यहाँ आवा बिट्टी। आवा। हाँ पापा। जा कहि दे भल के जितुआ के दुलहिनिया के भल के लियाए आवे, भल के कटवही मड़वही सब होइ गई बाटे। जा कहि दे लियाए आवे। का करी बोलउबा, जाए देना, दुइ चार महीना और ओका नैहरे में रहइ देना, सुधर जाए उ। नहीं, जा बिटिया बोलवा ले जा। बोलवाए ले ही, हमरे मूड़ माथा पच्ची करी ही। जित्तू के भेज दे जाए। ठीक बा, बोलवावत ही। हाँ, जा। हाँ, तू बड़ पतोह पियासा हा। का बताई, हमहू बहुत परेशान रही था, जब से बियाह भा, मेहरारू हमार नैहरे में रहत है। हे भैया। का बा रे? जा अपने मेहरे के लियाई आओ। अरे ओका फोन करे रहे, कहे 2 दिन बाद आउब। कैसन 2 दिन बाद आउब? पापा कहा था ओका लियाई आवे जाई। आज वही जाए लियाई आई? हाँ, तब का। जबरदस्ती ओका? कैसन जबरदस्ती का कहा थे? जाके लियाई आवा सीधे से उनका, माई का आवई ना, हियाँ आगमन होइ जाई उनकर। उ तो हमहू जानत हई। बियाह जब से भवा तब से नैहरे में रहत हिन। हाँ, तो जा लियाई आवा। 20 दिन नैहरे। उ तू जाना, उ जाने, हम ना जानी। बाबू जौन कह रहे हैं, कहवाई दे। तो जात ही कपड़ा पहिन ले, जात है लियाई के। ओहर झाड़, मार गंदा माटी साटी हर झाड़ देता है। गंदगी ना भाई। चल ठीक है, चला जाया, कपड़ा पहिन ले, चला। कपड़ा पहिन लेता हूँ। चला आवा। का बताई हम ससुरी के, जूता हमार फटा न होत, आज हमार इज्जत बच जात है। जींस पहिने, टी शर्ट पहिने, और जूते क कमी रहि गई बा। जात है ससुरारी, कहूँ बड़ी भारी बेइज्जती होइ जाए, तो लेनी के देनी होइ जाए। हमार सास ओस न मिले, बाकी मेहरारू मिल जाए, चुप्पे से लियाई चला जाई, ज्यादा ठीक रहा। दिखात नाई ने। ए मलकिना, कोठरी बंद बा काहे? ए! ई के है चिल्लाता? के है चिल्लाता? का भूल गया का हमका? भूल नहीं के कैसे, तू 2 दिन बाद आवइया रहा ना? अरे बहुत जरूरी, चला घरे। का, हम 2 दिन बाद बोले रहे, हम ना जाब तोरे संगे। ना जाबू? नाही, एक तो तोहार बहिन इतनी नौटंकी करत जाए के बाद दादा रे ऐसी करत है, देवरान जेठान भई बा। एक काम करा, वकील के बुलावा, ही लगते हैं तोका तलाक दे दी, तू नैहरे हमेशा रहा। अच्छा, बड़ा यार तलाक दे, हिम्मत बा, बाप बेटवा में तलाक दे देबा? देखा, हमरे ऊपर ठीक बा, लेकिन बाप के ऊपर जिन चढ़ा। तो तोहार इतना हिम्मत, तलाक तू देख देखावा, बताई हम। खाली तू पेना उठावा, तो काहे हथवा तोड़ के पिछवा कइ देबे। बताओ, बियाह कैसे भवा? तोसे। तो महीना में 20 दिन हियाँ काहे रहा तू? तोहार जब तक बहिन उहाँ रहे, तब तक हम इहाँ रहब। हम ओकरे नकचढ़ी संगे न रह पाउब। अच्छा, हमार बहिन का काटत बा तोका? काटत बा, घर में हमरे संगे का करत, तोहे थोड़ी पता, बारे बारे रहत है। अरे, हमार बहिन जैसी सीधी बा ना। ओहो, जैसे गऊ ने? हाँ, गऊ है यही बहू। जल्दी रेडी हो, बैग ले चल। जब तोहरे संगे होत ना तब पता चलते, गऊ बोलता त पता आवत तो है। अच्छा, बैग ले चल जल्दी, दिमाग हम ना जाब, बोल दे, हम ना जाबे। ना जाबे? नहीं। आज ही तलाक होए फिर। तू तलाक देबा हमें? हाँ। चला देखित ना, उहीं रहब। हम वकील के बुलावत ही फोन करके। तोहरे का औकात बा जौन तू वकील के बुलाए लेबा, हम बोलवाई देई? एक काम कर, फिर जल्दी चल। जल्दी चल। जमैयत ना रे, अगर तू अपने बहिनी के समझा दे, हमसे टुन्न पुन्न करी ना, हमसे बर्दाश्त ना होए, मार मुर देब। चल ठीक बा, समझा दे, पूछ ले ना उनसे, का बात यह। अब पूछता तो नहीं। पूछब ना बहिन। तब तक अब छोड़ा जाए दे बहिन। कबो सामने बताए हते हमरे? कह दइए बताई। कब बताए है बताओ? हमेशा तो बताए तो है, अपने बहिन समझा ले, सुना था तू। अरे जाए दे, कई दिन रहे, 4 दिन रहे, अपने घरे चली जाए, जब तक बन एकदम नाक में दम कर दे बाइन। देख, हम पैदल ही आई, हमार गोड़ बहुत पिराता। पैदल ही आया है तो हमरे बाप से तो डिमांड कर दिया, हमें दो चक्का चाहे, जब चलावे ना आवत रहे, तब इन्हें मांगा तब। तेरी गोड़ हाथ तोड़ ले। तब सीख ले होता, तब बोले होता ससुर जी हमें गाड़ी चाहे। अरे तो गाड़ी ले ले, सब मान सम्मान बिना गाड़ी ले। ऐसा कर, गाड़ी वापस करे मेरे बाप के दे। काहे? वैसे जब ना चलाए आवत का दूसर के थोड़ी चढ़े ओपे। अगर गाड़ी आए तहु नैहरे न रहबे जीवन भर। हाँ, हम रह लेब। रहबे? हाँ। रह लेबे? हाँ, रह लेब। पहुँचाई दी गाड़ी? हाँ, आप गाड़ी पहुँचावा, हम चलब उहाँ। हाँ, नाम कहे दूसर कहीं ले जाई। करवाए दे तो है, बहुत मार तोर मुँह चलत बा। आवत है, रुका रहा। पक पका दी भाई। पक पका चला तोका बताई, तार सारी हैकड़ी भुलाई देई थे ससुरे तोका। ई नैहर है, तोहका कुछ बोलत ना, ना ही हम। जल्दी रेडी हो के आओ। आवत है, चिल्ला जिन। निकलबू महारानी? निकलत अबे तक ही। लिपस्टिक लगावत है का तै? अरे यार भैया, हमारे इतना वजन। अरे, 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 अरे। गाँव के दुल्हन है का तै? हला, चला लइके। बट भारी बेटा, ना लइके हम। आए त का हम मुड़वा लाद के लइके चला का? ये कैसे फेल यार रे? होई गया बा फेल, तब का करी? कबो तोर बाप सही चीज देत हमका? पाई गया है, ज्यादा बोली नहीं करत का तोरे? कबाड़ा ही देत है जौन देब, जैसे तोका देत वैसे बैगियो दे देब। अच्छा, तो हम कबाड़ा नजर आवत है तोहईं? तब का हुए तई? ज्यादा बोला जिन, ना तोहईं बेच देब कबाड़ा के भाव में। जब तई ससुरे 10 दिन रहबे, नैहरे 20 दिन, तो कबाड़ा ही है तई हमरे लिए। तो तू चला तक बहस करबा, हम जाए फिर भीतर। तई जो, हम दूसर कइ लेब। चला तोहईं करवाई, चला। हाँ, चल। चला तोहईं करवाई। ले रे का पकड़। का पकड़ी एके हम? हमार बेइज्जती हो जाए ना। बड़ा तोहरी इज्जत बढ़बे की, चल अच्छा। दिमाग काहे खराब करते हैं? दिमाग हमार तू जिन खराब करा, मुड़ जाना कि नहीं? अच्छा, चल। चल। हटा। कबाड़ लइ चली हम घरे अपने। तब का नहीं आ रहा कबाड़ बिना मतलब का? आओ। आओ। चला। का बताई ससुरी, चप्पल सिया रही है, टूटे वाला बा। का हो, तो जूता ना पहन के आ रही है? शांत रहो। का शांत रही? जौन औकात रहे उहे पहन गई, जूता फटा बाटे। फटा बा, तोहरे जूता लेके पैसा ना रहा है? अच्छा, एक चीज ई बताओ। का? ई तोर नैहर है का? नाही, ससुराल है। मुँह खोले है? अबे मारा मुँह ना टूट जाए तोहार। चला अच्छा। आ, एक चीज ई बताओ हमका। का? एमा ईंटा पाथर भरे है का? ईंटा पाथर ना, खाए वाला चीज भरे, तू तो लियउबा ना, हमके यहीं से लेहे चली। अच्छा, 10 दिन चले के बाद फिर नैहरे आई। हाँ, जब चुक जाए तो फिर नैहरे तो उबे करब। हाँ। भैया, ये है तो। से गा बाटे, अबे तक आए नहीं लियाई, आई के 2 घंटा होइ गयो का गए, पता नहीं कहाँ रहि गए बाटे, अबे आए नहीं। हाँ? का पापा? हाँ। ओकर फोनो ना आए रहन? नहीं। अरे कब तक अइहीं, उनका 2-3 घंटा भवा गए। देखत तहा कब से गा बाटे, आए नहीं अबे तक वो। लागत है ससुरारे में ओकर रहे के मन है का? जरूर ओकर मेहरारू कहे हो एक दिन रुक जा। हाँ, हमहू के यही लागत है। अबे तक आए नहीं, देखत है वो। तब ए, का? ले पकड़ रे। या। बिट्टी। ए, वहीं आई गए। आई गए। थक गए हम। खुश रहा दुल्हन, खुश रहा। अरे राम हो। जा दुल्हन, मीठा सीठा बनाई दे कुछ, बनाई दे, काट दिया हमरे। बनाई दे जा कुछ मीठा सीठा, जा। जा दुल्हन, मीठा सीठा बनाई दे। कैसे मुँह देखत है? तोका हमार मेहरारू ना पसंद है का? जा घर में से मारम नहीं, बहरू ना बैठ जा। बनाई दे, जा। ठीक है पापा। जा, निकल, बनाई चल ले, जा। पकड़। जा। एमा का भरा रहा? काहे फेंक देता? ईंटा पाथर लइके आए बाटे ससुरारी से। अब ले, लड़े ले, ले, ले बिटिया, फेंका जानते ना है ओकर जा, बनाई दे, तोहका दे ओकर बाप देहे बा। जा। ले जी, हट जा, जा तू धरा ना, तोरे नौकर है का मेहरारू के? नौकर ना है। देखा था पापा? देख ले, अब जा देखा, बनाई कुछ देती हैं, जा देखा, बनाई ला। अब बहिने शंकरी हाल है, मेहरारू जौन है गुलामी करता है, आगे का भरोसा है कि तुम्हें एक रोटी मिले सुकून के कि ना मिले? बहुत वो है लोखा की, जा। हमें का करे का, हम तो मान ला आज ही काल चली जाबे अपने घरे दुआरे, ये जिंदगी में थोड़ी ना बैठी रहब। गत तोहरा ही होए। हाँ, हाँ, बिटिया, सही बात बिटिया, जा वह बनाई के दे देबे, जा। हाँ, ठीक बा, जा, जा। जा। अरे मोरे राम रे, इतनी गर्मी, एक तो नदी गाड़ू, इतने गर्मी में दुई चक्का ले हन, खाली देखा ही भी ना, ना कहीं दुई चक्का सीख ले, वही से आवे जाए लियाई आई। अरे ना के कहा है, एक तो बुढ़ऊ उतरे है, तबे फरमाइश कर देन, जा मीठा बनाई के ले आवे, मीठा ना तो से आग परोस देबे। एक तो इतना गरमत बा, लाइट वाइट कुछ है ही नहीं है। बिनो पंखी ना आवे इनके सबके घरे, जाए अपन मीठा पानी बनवावे, बिटिया हाथी से बैठी बा। हम ही कुल कह देबे, उतरे ना, फरमाइश स्टार्ट होई गई, मुड़वा में लग गवा यार। अरे गर्मी, ऐसे निक तो हम अपने नैहरवा में रहे, कूलर एसी कुल चलत रहा, यहाँ सरवा एकदम दिमाग खराब होई गया बाबा। हे प्रभु, गर्मी भगाओ। ए महारानी, कैसे ना पसर गया तुरंत ही? पसरी ने, थक गए हम आवत आवत उतनी दूर से। आहा, थक गए, जैसे लागत है कि दो चार 10 कोस से आवत यहाँ। अच्छा, दो चार 10 कोस से आई तबे? नहीं तब का? हाँ। ए, नैहर जो ना तोहार एकदम सामने नामने है। सामने आमने जात है, रच के आवाज है, पता चले कितनी दूर से आवत है। बहुत दाई गई है। हमरा सहेली घर बाटे। हाँ, बाप हमार दू चक्का फरमाइश तो पहले सब दिने कई देत गा रहू मिलके। दू चक्का चाहे, जब दे दे हैं, तो अपने भाई जब सहूर नाहीं रहा, ओकर केथा भी ना दू चक्का मांगे न। हाँ, तो हमार बाप चलाए ना। बाप चलाए। और हमार भाई नहीं है दू चक्का चलाए बरे। हम अपने आदमी बिना लेके, बाप हमार हमें बिना देहे बा। हे सबके देखा, बिना ना है। हम दलिद्रवन बहुत कुछ ना दे दे बाटे, खाली दू ठी चक्का दे बाटे ना, और कुछ ना दे। कैसे तू हमारे भाई को दलिद्र बोलत हो? ज्यादा ना बोलू ज्यादा भाभी। तो हो जिन बोल। ए! ठीक है ना? हमें पता रहा कि हम यहाँ आउब, नौटंकी तोहार फिर चालू हो जाए। नौटंकी तो फिर चालू हो जाए। नौटंकी तो फिर चालू हो जाए। महारानी बना के रखी ना, हाँ? हाँ, और का, महारानी बन के रहा, खाली तू यहाँ से निकलत तब बताई। के? तू। केहू का औकात नहीं, हम यहाँ से निकाल दे। नहीं, हाँ। ये जिंदगी भर खूंटा गाड़ बैठी रहबू। खूंटा गाड़ के बैठी रहब, तोरे मूड़े पे मूंग दलब। हमरे मूड़े पे मूंग दलब, तोहरे बस का बात ना आई बा। चला तब देख लेता ही ना। उहे बतावत ही। हाँ, हम जा सीधे से मीठा बनावा। जा तू बनवा, हम थके। कैसे हम बनाई? हम ना। रसोइया तोहरे बनाई हम। चला पहले गोड़ मीजा ता। लाज नहीं लागत है नंदी से गोड़ मीजे छुआ। हाँ, तो कुछ खाए भरे के बना, हेमे कुछ जाए, पहले गोड़ मीजा तब बने खियाओ। चलो मीजा। अरे वाह। चलो मीजा। एक झापड़ मार देब ना, मुंह भर माटी खाबो। हाँ। काहे लाज लागत है? अरे अपने भाई से सहूर सीखा। हाँ। हाँ, रात दिन बैठ के मीजत रहत हैं गोड़। जैसे तोरे नैहर में तोर भैया, तोरे भौजाई मीजत है ना? उन्हन नाई करते हैं। हाँ, उन्हन ई कुल नाई करते हैं, जैसे तोहार भैया करत हैं। और करे के ना परे का, करिही हो। देख, हमसे नौटंकी ना करा ढेर के। जी सीधे जा खीर बनावा और रसियाऊ बनावा। का बनाई? खीर रसियाऊ। कुछ न बनाऊ। वैसे सही बताई ना, तो जब तक पहिल दाई आई रहे कोहबरे पूजा के दिन, जब रसियाऊ आई खाए बरे ना, सबके रसियाऊ एकदम मीठ रहते, तोर तो रसियाऊ चीखे तबई एकदम तीखा लगा, तबई जान के त तीखी मिर्ची है, तोरे जो नहीं ना जबान में मिठास ना आई बिया। तोहरे की नहीं अगर ननद मिल जाए ना, तो मिठास का एकदम जहर निकले मुँह से। मुँह से जहर निकले, तोरे मुँह से तो अमृत निकला था ना, पी लिया निकाल के। अमृत लाए अगर परिवार मिलता तो अमृतो चुअत। हमरे जैसे परिवार मिल गया है ना, तो खुशनसीब है। दूसरे जगह जाते ना, वो लात मार के निकाल देते हैं घरे से। जब सामने वाला लात मारत, तो हमरे लात ना आ रहा, हम और चार लात चलाई। समझ गया हो? कलूटा, आई हन बड़ा लात चलावाई। बड़ा गोर कमाई, तोरे बड़ी बात आवत है। कलूटी, तो से गोरे यही। गोरे अपने गोरा ज्यादा घमंड जिन करे। घमंड तो करबे करब। करतब सब देखत। कलूटी न के थौक, न के थौक सहू। करतब सब देखत हैं, गोरैये ले चटही। जाना तो कितना करतब तोहरे भरा बाटे। जा तू हरिया। रुका भैया भेजत ही। जा, जा, उखाड़ ले दा भैया, जा। तू अब तो भैया बड़का। इना जानन तोहार भैया हमरे बस में हैं। जवन हम कहब, जहाँ कहब, उठा, उठी, बैठे, बैठी। इना जानत है, रात दिन हमरे गुलामी बजावत रहत हैं। आइन बड़ी। जा। भैया भौजी, हमें पता रहा है कि हम यहाँ आउब और ई कुकुरिया के नौटंकी चालू हो जाई, तो हमें फुटऊ आके ना सुहावत। कुकुर का जनी कहाँ का, दलिद्री। जा वहीं बनवा खिया, हम चलते आराम करब। और जब तक हमार गोड़ मीजन न जाही, भाई बहन दोनों जने, तब तक इन्हें से कुछ बने के ठुसाउब न, समझ का रखे हैं, हम बड़ी जिद्दी है। अरे माई रे, अरे राम हो, बहुत पिराता। हे भैया। का रे? ए बिट्टी, तनी हमार गोड़वा मीज, बहुत पिराता रे। नतिकड़ तोहर नौकर है कि तोहर माई के नौकर है? तो भौजाई तू कैसे लेबे ताई? अब भाई जोन चप्पल मारब उठा के ना, मुंह तार फाड़ के दरवाजा हो जाई। पैदल गढ़े लिया आवे ना। कुकुर आऊ ना है तो, ओहर तोहर मेहरारू गोड़ मिजवावे, हर तू गोड़ मिजवावा। कुकुर बोलत है। काऊ कही? कुकुर के कुकुर ने कहा, भाग या नतिगाड़ू मेहरारू गुलामी करत, तोहार जिंदगी सिरात गया है। माई का जोन हिम्मत भवा ना, तोहरे वजह से इतना हिम्मत भवा बा, जोन are कुटुर कुटुर हमसे जबान चलावत यहाँ है। भौजाई दरद सह रे। ज्यादा जिन बोले भाई, ये बताई देत ही। तै जा दरद सह हुई के, जा। उही के जोनाई लात गोड़ धोई के पी ले। दबाओ गोड़वा। दबाओ गोड़वा। ले, ले दबाओ तई, ले। और दबाई? टूट गए। अब आज चढ़ के हुमुच देब। भाई है रे। जब हमार घर में कोनो इज्जते ना बा, त हमरा का करब? आज हम ना अपने जोना मन से दुख बुलावत है, रात चली जाबे हम अपने घरे दुआरे। कौन मतलब बा ऐसे नैहर में जहाँ इज्जते ना होई? जब अपन भाई खुद देश से जाता है तो दूसरे के हम का कही? तो माला पराए घरे से आई बाटे, ओकर कौन भरोसा? जाते जल्दी, 2 साल से बैठे। का कहे हैं? कुछ नहीं। नहीं कहा, फिर से 2 साल से बैठी है हम? नहीं, हम एका नहीं कहता है, हम कहते हमार बियाहवा 4 साल है, ये 2 साल खड़ी है हम। जानता ही नतिगाड़ू, तू हमसे बियाह के हो बाटा, समझा कि नहीं? तो हम सोचता है कितनी जल्दी जो ना बहनिया अपने घरे दुआरे जाए, हम कितना जल्दी जो ना राज करी। देख ले तो आज जोन मेहरारू के चक्कर में इतना बिगड़ा बाटे ना, एक दिन ते बर्बाद हो जावे पूरी तरह से। हम ही ना तो से पूरा गाँव ने परेशान बा। का? कुछ नहीं। कहती पूरा गाँव तुहार खुश बा। हाँ, हमें साड़ी देवाई दे और जो नहीं एक पेटी झपिए देवाई दे, हम जाब अपने घरे। गाँव जाते हैं का तई? नतिगाड़ू, वो जाब चार ठी मेहरारू रांध परोस के आवथिन, पूछी ही कि नहीं, का पाऊ, का पाऊ, जो नहीं भाई बियाह में गई रहू हूँ। अपने आदमी से कही ना पैसा ले आई, रास्ते में खरीद ले सब। हमरे ना आइन दिखत, ये चप्पल टूटा हवा, का करी? पैसा दे हमें। कहाँ बा? त नतिगाड़ू तो कहाँ से हम खरीदब? चप्पल पहिन ससुरारी चला गए तो का लागत है, हियाँ पैसा होता जूता ना खरीद के जाए, बेइज्जती होता है। मेहरी जो ना है, कौनो चीज लिया बरे तोरे पैसा हमेशा रहत है, बहिनी के दे बरे जर सोलक जात है। देख हमार बहुत तेज गोड़ पिराता, या वजह से बोल ना, हमार दिमाग बहुत कम सही है। हट ना, देख गाड़ा, हम जाते या तो अपने घरे चली जा भाई। जा तू जल्दी हियाँ से, छुट्टी मिलत पूरा गाँव के, हम ही सब ना, पूरा गाँव आजाद हो जाता ही, चली जाबे तब पूरा गाँव डंकनी बनी यहाँ आके। अरे राम हो, गोड़वा बहुत पिराता, का बताई हम। बिना मतलब के हें हें करे हैं, पूरा गाँव नाश करे हैं, कुल के पगलवाए हैं। चला दीदी। कैसन दीदी? अबहीं दीदी तोर मुँह निकलत आए। इतना दिन आए हो गया, को दिन दीदी तो नाहीं बुलाऊ। जा, जा, इज्जत करवा ना तू। नहीं, रोज, रोज, रोज। बहुत हमें रोआऊ। अच्छा, जाए दे रो। अरे मोरी माई, अच्छा तू जात त हो, हमार हरवा पहिने जात हो तू? मेरे कटे में कुछ ना भी पहिने के तो काऊ करे कि माला पहिने रहे। ससुरे वाले काऊ कही कि ओकरा जुहाबो ना किया कुछ, भौजाई आई बाटे पहिने के लिए बरन आई दिए। अरे तो का हमार उठा ले जेबू सोने के, हमार माँ बाप गढ़ा के दे रहे। इनकर ही चाल देखा हो। अच्छा रोजिन, अब मंगावे के तो जल्दी ना कोशिश करते, पर का करूँ, तोहर चाला इतना खराब बा। हट गन्नातिया, छै। अपनो बड़ी महकत ही। हम तो महकते बाटी। देख लू, तू जैसे जैसे मैं सताए बाटू ना, परेशान करे हूँ ना, वैसे वैसे ना भगवान तो सजा देंगे। भगवान जान थन के सतावत रहा, भगवान अच्छा सजा देही, जेके देही। चला, चल जा। ससुरी, जब से बियाह हमर भइल बा, तब से हमर मेहरारू नैहरे रहत या, जिंदगी हमर झंड कइ देले बा। आ 2 साल पे ते जात या हमरे घरे। का करी? टी टी जिन करे। अच्छा, आ गइलू? ये कह रहन तुका भाई नहीं आवे बरे। अपने तो बुलाए रहो फोन करके हमें। निपुरे बरे आइ गए निपुराहू। ई ना फोनो का तोहई बुलाओ, अपने मन से आयन है। गाड़ी वाड़ी ना लिया का, गड़िया ना देखा? ना भौजी। तब? गाड़ी उड़ी ना लाए है। पैदल ही आई है? हाँ। तू बड़ा फेरम बाटू, गाड़ी आई पैदल ही आई है का? हाँ भौजी, गाड़ी खराब हो गया रहा। वाह, कहा ना आवे, आन के कुकुरिया सगुन बतावे, आ अपनो कुकुरे से नोचवावे। हमरे के दैया तो बड़ा पटर पटर बोलू है। हाँ, तो तोहरे के नैया थक ही ना जाई। दिखाए। हाँ, ले चला, ले चला। को हे भैया? हाँ भौजी। रतिया गोड़ ओड़ तना मिजवावतिन दीदी। अब जैसे तू मिजवावत हो मेरे भैया से ना, वही दूसरे के समझतिया। नाही, का भरोसा? हचर हचर करत हू इतना, तोहार कोनो भरोसा थोड़ी बा। करवाते हैं बेचारे कितना दुबराए गए हैं। हाँ, तू जैसे मेरे भैया खाथी कराई दे हू ना। तब का बने के मोट मोट कोचा खियाए तब मोटान है ना, ऐसे थोड़ी मोटान है। मोट मोट कोचा खियावत हूँ। जा लेके। अच्छा, हाँ, जा। ठीक बा। हाँ, हाँ। चला तू भौजी, चला हो। विदाई उदाई दे देबू? नाही, विदाई हमें मिली नहीं रही, तो कहाँ से विदाई दे दे? झुमकुआ खी दे दे। नाही, झुमकुआ दे दे, एक वैसे लाद ले आओ गटाई अच्छा, में। चला। आ, जा लिया की। फूंक देब ना, सही हो जाबू। जा। अरे मेरे राम, मेरे राम। ये भाई तो जियरा एकदम ऐसा ननद ना कि खूब न दे भगवान। जा, जा, लखा जिन। एहर आओ जिन दोबारा। और ना मंगवाबे करब ऐसे। ये जात हम रात के कोनो काम पड़े, कूद जाई, जाए बहनी के लिए आई आए। पर ई नाई जानतन बहनिया हमें घर में कितना ताड़ना करत है। कुकुर का जनी के हाथ। चला, ग्रह हटा। मैं भाई चली आराम करी चुपचाप।